अउवत सुरजु तोरी पाइया मैं लागऊँ यह दुनिया मा। भैया यथवत केवल हाँ, देवल मति के लाल का रामा शंकर का वरदाना। हे भैया ऊदल की तलवारी मा रामा रही शारदा हे रही शारदा मोहान जब रण भीतर आवे। हे साफ करे मैदान घाव ये कवन देखावे। भाई कहा गिरधर कविराज सुना ज्वाला महारानी। अरे जूझ गवा मलखान गवा चांदेला के पानी। आय हो राम। धर्म जगदम्बा के मनाए, शीश महफिल का झुकाए। कहे राजा हरिश्चंद्र का बयान। अच्छा कहूँ बयान मैं हरिश, हाँ, कहूँ बयान मैं हरिश्चंद्र का, श्रोता सुनिए लगा के ध्यान। कहूँ बयान मैं हरिश्चंद्र का, श्रोता सुनिए लगा के ध्यान। कहूँ लगा के ध्यान भाई, सुनता सुन ला लगा के ध्यान। सुनता सुन ला लगा के ध्यान भाई, सुनता सुन ला लगा के ध्यान। हाँ, सत्यव्रत जी राजा रहिले अपना गए जंगल दरमियान। तब करने गए सत्यव्रत जी हरिश्चंद्र पावै सब काम। हरिश्चंद्र पावै सब काम, हरिश्चंद्र पावै सब काम। हरिश्चंद्र पावै सब काम, हरिश्चंद्र पावै सब काम। हाँ, भूखा दुखा जाई न पावै, सबके पूर होई अरमान। जवन जे मांगे उहै पावे, चर्चा फैलती है जहान। हाँ, चर्चा फैलती है जहान भाई, चर्चा फैलती है जहान। चर्चा फैलती है जहान का, चर्चा फैलती है जहान। ए जवन जे मांगे उहै पावे, चर्चा फैलती है जहान। देवलोक तक खबर पहुँच गई, इंदर मन मा करे गुनान। हाँ, इंदर मन मा करे गुनान भाई, इंदर मन मा करे गुनान। इंदर मन मा करे गुनान भाई, इंदर मन मा करे गुनान। हाँ, जानो एक दिन हरिश्चंद्र जी स्वर्ग ले सिंहासन मान। जानो एक दिन हरिश्चंद्र जी सिंहासन लिए श्रीमान। सिंहासन पर हरिश्चंद्र सिंहासन पर सिंहासन। देवराज इंद्र का बड़ा डर होइगा। हाँ। कि जानो ये हरिश्चंद्र एक दिन हमारा राज ले लेंगे। वाह। अगर यही तरह दान पुण्य करिहैं, हाँ, सब हमरी जगह पे इनका लाके बैठा दी। वाह भाई। तब इंद्र महाराज सोचत हैं। हाँ। इंद्र सभा में सभी देवता बैठे आपस में बतला। अरे लिया परीक्षा हरिश्चंद्र कई उनकै लैला सब कुछ दान। लिया परीक्षा हरिश्चंद्र कई उनकै लैला सब कुछ दान। हाँ, लिया परीक्षा हरिश्चंद्र कई उनकै लैला सब कुछ दान। ले परीक्षा हरिश्चंद्र कई उनकै सब कुछ ले लेता। हाँ, राजपाट सब दान ले लिया, उनका बेच दिया बाजार। राजपाट सब दान ले लिया, उनका बेचा बाजार जा। हाँ, उनका भेजा बाजार जाए भाई, उनका भेजा बाजार जाए। उनका भेजा बाजार जा भाई, उनका भेजा बाजार जा। विश्वामित्र से सबही कहते, बाटे तोहरे बस कई काम, तुहिन काम जाई के करब्या, हमका बा पूरा आराम। हाँ, हमका बा पूरा आराम भाई, हमका बा पूरा आराम, हमका बा पूरा आराम भाई, हमका बा पूरा आराम। तुहिन जाए काम करब्या, अब यही मा जिन करा बेल्हा। अरे लिखते यादव रामचंद्र सिंह, वहाँ से मुनिवर किए पयान। राजा हरिश्चंद्र अयोध्या के राजा रहे। वाह। उनके यहाँ विश्वामित्र परीक्षा लेने आ रहे हैं। हाँ, हाँ। लेकिन अपने गाना का लाइन बदलत यह है। कैसे भाई? मुनिवर चले अवध की वारी, श्रोता सुनिला जरा अगारी, जाई के पहुँचे वही बगीचा के मझरिया। हाँ। बन के बराह मुनिराई, रहन बगीचा गिराई, मालिन देख के उजारे फुलवरिया ना। मालिन देख के उजारे फुलवरिया ना, मालिन देख के उजारे फुलवरिया ना। देख देख वही उजारे फुलवरिया ना, देख देख वही उजारे फुलवरिया। हाँ, देख देख उजारे फुलवरिया ना, मालिन देख के उजारे फुलवरिया ना। बाग में मलिनिया बाग में आई, देख बगीचा गए गुस्साई, लइके डंडा दौड़ी बाराह की वरिया। हाँ, लइके डंडा दौड़े बाराह के वरिया ना, लइके डंडा दौड़े बाराह के वरिया ना। हाँ, लइके डंडा दौड़ी हाय, लइके डंडा दौड़ी हो, लइके डंडा दौड़ी बाराह की वरिया। हाँ, लइके डंडा दौड़े बाराह के वरिया ना, लइके डंडा दौड़े बाराह के वरिया ना। देखत यह है मलिनिया, जेका सुअर कहत हन अपने ही। हाँ, हाँ। सुअरिया बगैचवा उजारत यह है। वाह। मालिन तुरंत डंडा लेके दौड़त यह है ओकरी यारी। हाँ। और सुअरिया मलिनिया पे दौड़त यह है। वाह भाई। लेकिन कहत कैसे यहाँ? हाँ। लइके डंडा दौड़ी बराह की वरिया ना। बराह देख के उस पर धावै, मालिन भाग घरे का आवै, आई उ बतावै माली से खबरिया। हाँ, आए वो बतावै मालिन से खबरिया ना, आए वो बतावै मालिन से खबरिया ना। ए आई उ बतावै, हाँ, आए उ बतावै हो, आई के उ बतावै माली से खबरिया। आए, आए, आए बतावै मालिन से खबरिया ना, आए के उ बतावै मालिन से खबरिया ना। माली बात सुने गुस्सावा, लइके डंडा बाग क धावा, जाई पहुँचा माली बागी यही मझरिया ना। हाँ, जाए पहुँचा मालिन बागे मझरिया ना, जाए पहुँचा मालिन बागे मझरिया ना। हाँ, जाए पहुँचा माली, हाँ, जाए पहुँचा माली हो, जाए के पहुँचा माली बाग के मझरिया ना। जाए पहुँचा मालिन बाग के मझरिया ना, जाए पहुँचा मालिन बाग के मझरिया ना। हट हट कहि के मलिया धावे, हाँ। देखी बराह बहुत गुस्सावे, हाँ। बराह दौड़ा बाटै माली देखई नजरिया ना। मालिन डंडा, मलीवा देखत है, सुअरवा हमरे ऊपर दौड़ावत है, मलीवा तुरंते डंडा फेंक के भागा है। वाह। माली डंडा फेंक के भागा, जाई के भूप से कहने लागा, राजन बाग बचावा ना कराया बरिया। हाँ, राजा बचावा ना कराया बरिया ना, राजा जान बचावा ना कराया बरिया ना। हाँ, राजन जान बचावा, हाय राजा बाग बचावा हो, राजा बाग बचावा ना कराया बरी। हाँ, राजा जान बचावा ना कराया बरिया ना, राजा जान बचावा ना कराया बरिया ना। एक बराह बाग में आवा, हाँ। सारा बाग नास कई डावा। हाँ। राजा चले हैं लइके, राजा चले हैं कई के घोड़ा के सवरिया ना। राजा चले हैं लइके घोड़ा के सवरिया ना। राजा चले हैं लइके घोड़ा के सवरिया ना। हाँ, राजा चले हैं कई के, हाँ, राजा चले हैं कई के हो, राजा चले हैं कई के घोड़ा के सवारी। हाँ, राजा चले हैं लइके घोड़ा के सवरिया ना। राजा चले हैं लइके घोड़ा के सवारिया ना। राजा चले हैं बाग मझारी, मुनिवर मन मा रहे निहारी। लिखइ आर सिंह यादव सारद बसइ हियरिया ना। लहरिया ना। लिखे राज बिदावे दलाली डहरिया ना। राजा हरिश्चंद्र बगीचे में जाते हैं, घोड़े पर सवार हैं। वाह। लेकिन अपने गाना के थोड़ा लाइन बदलती है। वाह भाई। राजा देखते हैं कि बगीचे में तो कोई नहीं दिखा रहा है। हाँ। लेकिन भैया, अपने गाना का लाइन बाय। हाँ। अरे जयपुर वाली चुनरी दिया मंगाई हमारे राजा जी। हाँ। अरे जयपुर वाली चुनरी दिया मंगाई हमारे राजा जी, केसर रंग बे चुनरी दिया रंगाई हमारे राजा जी। केसर दिया चुनरी रंगाई हमारे राजा जी। केसर दिया चुनरी रंगाई हमारे राजा जी। हाँ, केसर रंग मा चुनरी दिया रंगाई हमारे राजा जी। हाँ, केसर दिया चुनरी रंगाई हमारे राजा जी। केसर दिया चुनरी रंगाई हमारे राजा जी। अरे मुनिवर भेष बनाए हैं बभनवा सोचै मनवा में। हाँ। अरे डाली दिए बगीचा वही। बगीचे में विश्वामित्र आसन डाल के बैठते हैं। हाँ। अरे मुनिवर भेष बनाए हैं बभनवा सोचै मनवा में। हाँ। डाली दिए बगीचा मा आसनवा सोचै मनवा में। हाँ, डाली दिए बगीचा में सोचै अपना मनवा में। डाली दिए बगीचा मा आसनवा सोचै मनवा में। हाँ, डाली दिए बगीचा मा आसनवा सोचै मनवा में। बगीचा में आसनवा सोचै मनवा में। बगीचा सोचै मनवा में। अरे बैठे हैं बगीचा अंदर करते वही तपनवा। अरे जाई के पहुँचे राजा मुनिवर के समान। मानवा। राजा साहब देखते हैं कोई अपने बगीचे में तपस्वी बैठा तपस्या कर रहा है। हाँ है। लेकिन तब करते हैं का? हाँ। भैया। हाँ। अरे जाई तपसी का करे वही परनामवा सोचै मनवा में। हाँ। अरे घोड़ से उठ के मुनि के धरे चरणवा सोचै मनवा में। हाँ, घोड़ से उठ के धरे मुनि के चरणवा सोचै मनवा में। उठ के धरे घोड़ से चरणवा सोचै मनवा में। हाँ, घोड़ से उतर के मुनि के छुए चरणवा सोचै मनवा में। घोड़ से उठ के चरणवा सोचै मनवा में। चरणवा सोचै मनवा में। राजा हरिश्चंद्र जाके तपस्वी का पैर पकड़ते हैं, कहते हैं, "महाराज, आप, मेरा बड़ा भाग्य कि आपको मैंने दर्शन पाया। हाँ। आप आ गए, हाँ। मैं धन्य हो गया।" वाह भाई। लेकिन कहते हैं क्या? हाँ। भैया, हाँ। अरे हाथ जोड़ के राजा कहैं, हाँ। सुना मुनि धार। हाँ। अरे जवन मन कहै हमसे लिया यही बार। हाँ। अरे तीन तिरवा चकरावै बभनवा सोचै मनवा में। हाँ। कहै कि दइ द्या हमका इहै मंगनवा सोचै मनवा में। हाँ, कहै है दइ द्या हम मंगनवा सोचै मनवा में। कहै है दइ द्या हम मंगनवा सोचै मनवा में। हाँ, कहै कि है दइ द्या हम मंगनवा सोचै मनवा में। कहै है दइ द्या हम मंगनवा सोचै मनवा में। कहै है दइ द्या हम मंगनवा सोचै मनवा में। कहत बा हमका इहै दइ द्या, कहन का? हाँ। अरे चाभी अउ लगाम दइ द्या, हाँ। राजा यही बा। हाँ। अरे चाभी लगाम सौंपे राजा मन खुश भा। हाँ। अरे मुनिवर कहैं चुकावा दक्षिणवा सोचै मनवा में। हाँ। राजा कहैं कि लइला चली भवनवा सोचै मनवा में। हाँ, राजा कहैं लइला चल भवनवा सोचै मनवा में। राजा कहैं लइला चल भवनवा सोचै मनवा में। ए राजा कहैं लइला चली भवनवा सोचै मनवा में। राजा कहैं लइला चली भवनवा सोचै मनवा में। हाँ, राजा कहैं लइला चल भवनवा सोचै मनवा में। राजा कहैं चल के ले भवनवा सोचै मनवा में। विश्वामित्र कहते हैं, महाराज, आपने मुझे चाबी और लगाम दे दिया। वाह। अब इसकी दक्षिणा आप मुझे दीजिए। हाँ। आपने दान दिया, दक्षिणा रह गया। वाह। कहेन, आप घर चलिए हमारे साथ। हाँ। आपको हम वो भी दे देंगे। वाह। लेकिन कहत कैसे हैं? हाँ। अरे तोहका देब दक्षिणा चला घरवई मझाई। अरे कहइँ मुनि घर द्वार देहा दान यही ठाई। कहत हैं कि केकरे घरे चली? हाँ। अरे ऊ घर त हमार होइगा। हाँ। तोहार पूरी प्रॉपर्टी हमार होइ गया। हाँ। अब तोहार कुछ नहीं रहि गा। हाँ भाई। अब राजा के भइया हाँ। कहा सन गाँड़ी के तरे हाथ गा। वाह। कि अब तो हम सब दइ दीन, भिखारी होइ गए। हाँ, हाँ। अरे सुनतै खुलि गा राजा कइ नयनवा, सोचै मनवा में। हाँ। कहैं कि तोहका देबै हम दक्षिणवा, सोचै मनवा में। कहैं तोहका देबै हम दक्षिणवा, सोचै मनवा में। कहैं तोहका देबै दक्षिणवा, सोचै मनवा में। हाँ, कहैं तोहका देबै हम दक्षिणवा, सोचै मनवा में। कहैं तोहै देबै हम दक्षिणवा, सोचै मनवा में। कहैं तोहै देबै हम दक्षिणवा, सोचै मनवा में। लेकिन राजा साहब कहत कैसे हैं, चले आप घर, हम आपका दक्षिणा देब जरूर। हाँ। लेकिन कहत कैसे हैं? हाँ। राजा घर आते हैं, तपस्वी भी उनके साथ आता है, तपस्वी दरबार में बैठता है। हाँ। और राजा सीधे महल में जाते हैं रानी के पास। वाह। लेकिन कहत कैसे हैं? हाँ। अरे भूप भवनवा आए ना, हे राजा भवनवा आए ना, लइके तपसी का गोहनवा, राजा भवनवा आए ना। हाँ, लइके तपसी का गोहनवा, राजा भवनवा आए ना। लइके तपसी का गोहन, राजा भवनवा आए ना। हाँ, राजा भवनवा, राजा भवनवा, हे भवनवा आए ना। हाँ, लइके तपसी का गोहनवा, राजा भवनवा आए ना। लइके तपसी का गोहनवा, राजा भवनवा आए ना। अरे मुनिवर जी दरबार गए, राजा गए रानी के पास। हाँ। अरे देखि के राजा का रानी, हाँ। अरे करन लगी अंतरदास चिंता कावन बा बदनवा, भूप भवनवा आए ना। हाँ, चिंता कावन बा बदनवा, राजा भवनवा आए ना। चिंता कावन बा बदनवा, राजा भवनवा आए ना। हाँ, चिंता कावन बा बदनवा, भूप भवनवा आए ना। हाँ, चिंता कावन बा भवनवा, राजा भवनवा आए ना। चिंता कावन बा भवनवा, राजा भवनवा आए ना। रानी देखती हैं, चेहरा उतरि गया है पिया का हमरे। हाँ, हाँ। कहती हैं, महाराज, का भा, बड़ी चिंता में देखात बाटे। वाह भाई। लेकिन राजा कहत कैसे हैं? हाँ। रानी बतावत हैं। वाह। काव चिंता छाई बा दिल मा, हमै दिया बतलाई। राजा कहैं सुना मोरी रानी, हाँ। अरे बड़ी विपति आई, सब कुछ दीन हमहीं दनवा, भूप भवनवा आए ना। हाँ, सब कुछ देन हमहीं दनवा, राजा भवनवा आए ना। सब कुछ देन हमहीं दनवा, राजा भवनवा आए ना। हाँ, सब कुछ दीन है हमहिन दनवा, राजा भवनवा आए ना। हाँ, सब कुछ देन हमहीं दनवा, राजा भवनवा आए ना। सब कुछ देन हमहीं दनवा, राजा भवनवा आए ना। अबै दक्षिणा बाकी बाटै, तोहसे काव बताई। कहाँ से देई दक्षिणा रानी? हाँ। अरे कुछ भी बचा है नाही, आँसू ढूरल बा भवनवा, राजा भवनवा आए ना। हाँ, आँसू ढूरल बा नयनवा, राजा भवनवा आए ना। आँसू ढूरल बा नयनवा, राजा भवनवा आए ना। हाँ, आँसू ढूरल बा नयनवा, राजा भवनवा आए ना। आँसू ढूरल बा नयनवा, राजा भवनवा आए ना। आँसू ढूरल बा नयनवा, राजा भवनवा आए ना। दुइनों प्राणी की आंखों से आंसू गिरत है। वाह। रानी कहीं, पति देवता घबरा जिन। हाँ, हाँ। दक्षिणा देइ क होई। वाह भाई। लेकिन कैसे? हाँ, हाँ। रानी कहैं सुना मोरे सैया, चिंता दिया हटाई। अरे चल के बेच लिया हम सबका। हाँ। अरे दीजै दान चुकाई, किए तैयारी तीन जनवा, भूप भवनवा आए ना। हाँ, किए तैयारी तीनों जनवा, भूप भवनवा आए ना। किए तीनों जनवा, भवनवा आए ना। हाँ, किए तैयारी तीन जनवा, भूप भवनवा आए ना। तीनों जनवा, भवनवा आए ना। तीनों जनवा, भवनवा आए ना। चले मुनि के साथ। तीनों पहुँचे काशी जाई। राजा कहैं यही पइबे चैन। हाँ। अरे हम तीनों का भाई, ये है शिव जी का ठिकानवा, भूप भवनवा आए ना। हाँ, ये है शिव जी का ठिकानवा, रूप भवनवा आए ना। ये है शिव जी का ठिकानवा, रूप भवनवा आए ना। हाँ, ये है भोला कई ठिकानवा, भूप भवनवा आए ना। ये है शिव जी का ठिकानवा, रूप भवनवा आए ना। ये है शिव जी का ठिकानवा, रूप भवनवा आए ना। बात मान के राजा के मुनिवर रुके वहीं पै जाई। केहू खरीद लियो तीनों का। हाँ। अरे मुनि कहैं गोहराई, कल्लू आया है समनवा, भूप भवनवा आए ना। हाँ, कल्लू आए है समनवा, रूप भवनवा आए ना। कल्लू आए है समनवा, रूप भवनवा आए ना। हाँ, कल्लू आया है समनवा, भूप भवनवा आए ना। कल्लू आए है समनवा, रूप भवनवा आए ना। कल्लू आए है समनवा, रूप भवनवा आए ना। कल्लू डोम आता है। हाँ। कल्लू डोम आकर मुनि से कहता है, इनका दाम क्या है? हाँ, हाँ। तो बताते हैं। हाँ। कहते हैं, एक जन की कीमत 20 भार सोना। वाह भाई। मुझे 60 भार सोना दक्षिणा में चाहिए। हाँ, हाँ। और इन्हीं तीनों को बेच के मुझे लेना है। वाह। लेकिन कहा कैसे बाटे भैया? कैसे भाई? अरे कहैं मुनि 20 भार सोना दइ द्या हमका, अरे जेका चाहे लइ जा तूहिन अपने संघा। 20 भार सोना दइ के राजा से बोले, कहै चला तूहिन भैया हमारे संघा। अरे हाथ पकड़ रानी तारा कहै सुना सजनवा, हमका बेच के जा तूहिन यही बार। अरे आया है ब्राह्मण लिया रानी का वही छनवा। हाँ। अरे सथवा मा चला बाबू रोहित दूल्हा। अरे 40 भार सोना दिया दुइनो जन कई दमवा। हाँ। रानी तारावती रोहित चला बा संघा। अरे जाई राजा करै मरघट पै रखवरिया। अरे रानी बरतन माजै पुरोहित फूल तोरै जाई। शारद मा बसी यारी मिसला यार सिंह है ढाई। कहूँ राजा हरिश्चंद्र का बयान। भैया, हाँ, हाँ। एक मिसला, राजा हरिश्चंद्र बिक गए काशी में। अब आगे उनके साथे काव काव होता है, अगले गाना में बतावत ही। हाँ। लेकिन कहत कैसे हैं? हाँ। हाँ, कि हरे मोरे राम हो घनश्याम। जय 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 शारद महतारी, राजा हरिश्चंद्र बलकारी, बिके हैं काशी केर मझारी। राजा करै मरघट कै रखवारी। अच्छा करै मरघट कै वही रखवारी। हाँ, करै रखवारी वही मरघट कै हरिश्चंद्र सैलानी हो। लिखते यादव रामचंद्र सिंह शारद बसी जुबानी हो। शारद बसी जुबानी भाई, शारद बसी जुबानी हो। शारद बसी जुबानी भाई, शारद बसी जुबानी हो। हाँ, कल्लू डोम के घर मा राजा भरने लागे पानी हो। करै नौकरी वही मरघट पै मुर्दा जलावै ज्ञानी हो। हो, मुर्दा जलावै ज्ञानी भैया, मुर्दा जलावै ज्ञानी हो। मुर्दा जलावै ज्ञानी भैया, मुर्दा जलावै ज्ञानी हो। हाय हरी रानी पंडित के घर करत काम नौकरानी हो। बर्तन माजै कपड़ा धोवै भोजन बनवै जानी हो। हो, बर्तन धोवै कपड़ा धोवै भोजन बनवै जानी हो। बर्तन धोवै, बर्तन धोवै जानी हो। हाँ, रोहित लाल नित फूल तोड़ के लावे पंडित की अगार सुना। पंडित करते पूजा भाई हरदम होए भिनसार सुना। हाँ, पंडित करते पूजा भाई हरदम होए भिनसार सुना। पंडित करते पूजा भाई होत भोर भिनसार सुना। हाँ, पंडित करते पूजा भाई होत भोर भिनसार सुना। यही तरह से कुछ दिन बीता, आगे कई व्यवहार सुना। हाँ, आगे कई व्यवहार सुना भाई, आगे कई व्यवहार सुना, आगे कई व्यवहार सुना भाई, आगे कई व्यवहार सुना। हाँ, एक दिन रोहित फूल तोड़ने गवा बाग के मझार सुना। जैसन फूल को हाथ बढ़ाया, सपा डास वही बार सुना। हाँ, सपा डास वही बार सुना भाई, सपा डास वही बार सुना, सपा डास वही बार सुना भाई, सपा डास वही बार सुना। हाँ, जैसन फूल को हाथ बढ़ाया, सर्प डसा वही बार सुना। कच्चा की भैया, हाँ। काला सांप रोहित को डस लेता है। हाँ। अरे जैसन फूल को हाथ बढ़ाया, सांप डसा वही बार। बात सुना। अरे काला नाग डसई रोहित का यार, सिंह लिखई जहार। सुना। लेकिन कहत कैसे यहाँ गीत मा? हाँ। यादव आर सिंह बतलाई, काला नाग डसा है भाई, खाए पछारा गिरिगा बगिया मा ललनवा ना। हाँ, खाए पछारा गिरिगा बगिया मा ललनवा ना। खाए पछारा गिरिगा ललनवा ना। हाँ, खाए पछारा गिरिगा हाय, खाए पछारा गिरिगा हो, खाए पछारा गिरिगा बाग मा ललना। हाँ, हाँ, खाए पछारा गिरिगा बाग मा ललनवा ना। खाए पछारा गिरिगा बाग मा ललनवा ना। रोहित गिरा बाग मा भाई, वही कई काल बदन होई जाई। रानी तारावती खबर सुनई कानवा। हाँ, हाँ, रानी कानवा के सुने वही कानवा ना। रानी सांझवा के सुने वही कानवा ना। रानी तारावती हाय, रानी तारावती हो, रानी तारावती खबर सुने कानवा। रानी सांझवा के सुने वही कानवा ना। रानी सांझवा के सुने वही कानवा ना। सुन के रानी सारी हाल, धावत चाली होई बेहाल। जाए के पहुँची वही बागीचा दारी मानवा ना। जाए के पहुँचे बगीचा दारे मानवा ना। ओह, जाए के पहुँचे बगीचा दारे मानवा ना। रानी बगीचा में जाए के पहुँचत यहाँ देखत यहाँ का? वाह। पहुँचे बगीचा में जाई, हाँ। लाल देख के गिरी गई भाई। हाँ। रोवे रानी आंसू ढूरल बा नयनवा ना। रानी रोए रही है भाई, मन कई पास पड़ई भराई, उनके रोवे हाले धरती आसमानवा। आहा, उनके रोते हाल धरती आसमानवा ना। उनके रोते हाल धरती आसमानवा ना। हाँ, उनके रोवे हाले हाय, उनके रोवे हाले हो, उनके रोवे हाले धरती आसमान। उनके रोते हाल धरती आसमानवा ना। उनके रोते हाल धरती आसमानवा ना। रानी रोए रोए कहलाई, विधि का लिख्या करम मा भाई, हमरा लूट लेहला सारा तू जहानवा। आहा, हमरा लूट लेगे सारा तो जहानवा ना। हमरा लूट लेगे सारा तो जहानवा ना। हमरा लूट लेहा हा, हमरा लूट लेहा हो, हमरा लूट लेहा सारा तू जहानवा ना। हमरा लूट लेहा सारा तो जहानवा ना। हमरा लूट लेहा सारा तो जहानवा ना। रानी रोवत यहाँ है। वाह। लेकिन कहत यहाँ का? हाँ। पहिले गवा अवध कई राज, हाँ। दूजे झूठे पिया सिरताज, तीजे छीन लेहा हमरउ लालन। जहानवा ना। हमका रहली आस तोहारी, तोहई बिना हम केका निहारी, काहे छोड़ी भाग्या हमारे ललनवा। आहा, काहे छोड़ दिया हमारा ललनवा ना, काहे छोड़ दिया हमारा ललनवा ना। काहे छोड़ी भाग्या हा, काहे छोड़ी भाग्या हो, काहे छोड़ी भाग्या हमारे ललना। हाँ, काहे छोड़ भाग्या हमारो ललनवा ना, काहे छोड़ भाग्या हमारो ललनवा ना। रानी तारावती रोवत यहाँ। हाँ। लेकिन धुन बाय, हाँ। गाना बाय पे। वाह। अरे रानी तारावती करे रुदनवा, सुनि ल्या बाबूजी। क्या? रोवै आँसू ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। हाँ, रोवै आँसू ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। रोवै आँसू ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। हाँ, रोवै आँसू ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। हाँ, रोवै आँसू ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। रोवै आँसू ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। अरे करती रुदन रानी बगैचा मझार। अरे गोदिया मा लाल लइके रही ऐसी धारी। अरे जाई पहुँची पंडित के भवनवा, सुन ला बाबूजी। रोवै आँसू ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। हाँ, रोवै आँसू ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। रोवै आँसू ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। हाँ, रोवै आँसू ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। हाँ, रोवै आँसू ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। रोवै आँसू ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। अरे रोई रोई रानी कहई पंडित के समान। अरे सुत का हमरे सरप डसा होई गवा मरा। अरे यही कै दिया कराई कफन दफनवा, सुन ला बाबूजी। हाँ। अरे यही कै दिया कराई कफन दफनवा, सुन ला बाबूजी। रोवै आँसू ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। हाँ, रोवै आँसू ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। रोवै आँसू ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। हे नयनवा सुन ला बाबू, हे नयनवा सुन ला बाबूजी। हाँ, रोवै आँसू ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। रोवै आँसू ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। अरे कहैं पंडित हमरे बस कई नाही बा बीमारी। अरे जाई के तू का दफन करा, हमई ना फिकर। अरे जाई दफन करा जैसन होई अरमनवा, सुन ला बाबूजी। हाँ। रोवट पीटत रानी किहीं पयनवा, सुन ला बाबूजी। हाँ, रोवट पीटत किहिन पयनवा, सुन ला बाबूजी। रोवट पीटत किहिन पयनवा, सुन ला बाबूजी। ए पयनवा सुन ला बाबूजी, पयनवा सुन ला बाबूजी। हाँ, रोवट पीटत ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। रोवट पीटत ढूरल बा नयनवा, सुन ला बाबूजी। रानी रोवत यहाँ गोद में लड़का लइके। वाह। जात यहाँ घाट के तरफ। हाँ। लेकिन कहत हैं गाना के लाइन में अपने। वाह। अरे गोदी मा लाल लिए तारावती रानी, गोदी मा लाल लिए तारावती रानी, अरे घूमत है काशी बजरिया ना। हाँ, घूमत है काशी बजरिया हो रा, हाँ, घूमत है काशी बजरिया ना। अरे घूमत है काशी बजरिया हो रामा, घूमत बा काशी बजरिया ना। हाँ, घूमत बा काशी बजरिया हो राम, हाँ, घूमत बा काशी बजरिया ना। अरे करई रुदन वही छाती कपार पीट, बरसई नयन से निरिया ना। हाँ, भर नयन से निरिया हो राम, हाँ, भरिया वै नयन से निरिया ना। अरे बरसई नयन से निरिया हो रामा, बरसई नयनवा से निरिया ना। हाँ, भर के नयनवा से निरिया हो राम, हाँ, भर के नयन से निरिया ना। अरे करा मदद हमारी अब केहू दीनु बांधई त करिया ना। हाँ, दीनु बांधई न करिया हो राम, भला दीनु बांधई न करिया ना। अरे रुपया पैसा हमई दे द्या बाबू। कहत यहाँ मुझे कुछ दान दो, रुपया पैसा जो भी तुम्हारे पास हो, हाँ। मुझे दो, मुझे लड़के का दफन करना है। हाँ भाई। रोते हुए कहते हुए जा रही रास्ते में। हाँ। अरे रुपया पैसा हमई दे द्या बाबू, लालन के करी दफन विधि या ना। अरे मांगई मदद रानी काशी मा, केहू नाई आवई अगरिया ना। हाँ, केहू ना आवे अगरिया हो राम, केहू ना आवे अगरिया ना। अरे केहू नाई आवई अगरिया हो रामा, केहू न बढ़ई अगरिया ना। हाँ, केहू न बढ़ई अगरिया हो राम, भला केहू न बढ़ई अगरिया ना। अरे तनिकऊ मदद रानी नहीं पावई, मरघट कई पकड़ई डगरिया ना। हाँ, मरघट के पकड़े डगरिया। डगरिया हो राम, हमर घट के पकड़े डगरिया ना। अरे रानी पहुँची शमशान घाटे पे, आर सिंह लिखते शायरिया ना। हाँ, यारन मा लिख दे शायरिया हो राम, भला यारन मा लिख दे शायरिया ना। अरे यार सिंह लिखते शायरिया हो रामा, आर सिंह लिखते शायरिया ना। आहा, यार सिंह लिख दे शायरिया हो राम, भला यार सिंह लिख दे शायरिया ना। अरे लाशई देखि के राजा जी आवे, जहाँ रहे तारा गुजरिया ना। हाँ, जहाँ रहे तारा गुजरिया हो राम, भला जहाँ रहे तारा गुजरिया ना। अरे जहाँ रहे तारा गुजरिया हो रामा, जहाँ रहे तारा गुजरिया ना। हाँ, जहाँ रहे तारा गुजरिया हो राम, भला जहाँ रहे तारा गुजरिया ना। कहते हैं विरह। हाँ। विरहा में विरह होना चाहिए। हाँ भाई। जब राजा हरिश्चंद्र मरघट पर थे, रानी तारावती बेटे की लाश लेकर पहुंची है। हाँ। राजा देखते हैं कोई औरत लाश लेकर आ रही है, तुरंत वहां से चलते हैं, आते हैं, रानी के पास पहुंचते हैं। हाँ। तो राजा रानी को देखते हैं, रानी राजा को देखती हैं। हाँ, हाँ। और बच्चा देखते हैं। वाह। तो कहत कैसे हैं? हाँ। अरे लाश देख के राजा जी आवे, जहाँ रहे तारा गुजरिया। गुजरिया ना। अरे हरिश्चंद्र कहे तारावती से, कर चुकावा यही बरिया ना। हाँ, करा चुकावा यही बरिया हो राम, भला करा चुकावा यही बरिया ना। अरे कर चुकावा यही बरिया हो रामा, कर द्या चुकाई यही बरिया ना। हाँ, कर द्या चुकावा यही बरिया हो राम, भला कर द्या चुकावा यही बरिया राम। कहत हैं, आप इसको जलाना चाहती हैं? हाँ, हाँ। इसकी लाश जलाना चाहती हैं? वाह भाई। आप पहले मुझे इसका टैक्स दे दीजिए। बाबूजी, इंग्लिश में टैक्स कहते हैं। हाँ, हाँ। और हिंदी में ओका कर कहत हैं। वाह। कहत हैं, मुझे पैसा चाहिए। हाँ, हाँ। तब इसकी लाश जलेगी। वाह। बाबूजी कहते हैं क्या? हाँ। अरे पहिले कर दू दिया चुकाई, बाद मा जलावा लहसिया ना। अरे रोई रोई बतिया कहे रानी तारा, सुना मोर बालम हजरिया ना। हाँ, सुना मोर बालम हजरिया हो राम। हाँ, सुना मोर बालम हजरिया ना। अरे सुना मोर बालम हजरिया हो रामा, सुना मोरे साजन हजरिया ना। हाँ, सुना मोरे बालम हजरिया हो राम। हाँ, सुना मोरे बालम हजरिया ना। अरे मैं तुम्हारी रानी तारावती हूँ, ई तोहरा रोहित हजरिया ना। हाँ, ए तोहरा रोहित हजरिया हो राम। हाँ, ए तोहरा रोहित हजरिया राम। कहत यहाँ महाराज, मैं आपकी पत्नी तारा हूँ। वाह। ये आपका एकलौता लड़का रोहित है। हाँ, हाँ। बाबूजी, जब तारावती हरिश्चंद्र से कहती है, आपका लड़का है, मैं आपकी पत्नी हूँ। वाह। तो राजा जवाब का देते हैं? हाँ। अरे यही कई दफन विधि कर द्या सजनवा, कुछ नाई बाटे संघरिया। यारा। अरे तोहका दियई का कुछ नाई हमरे, काव देई सुनिला संवरिया। यारा। कहत यहाँ काव देई बतावा, हमरे कुछु नहीं बा। हाँ भाई। हमारे तन पर का कपड़ा छोड़ के दूसरा कुछ भी नहीं है। हाँ। लेकिन हरिश्चंद्र जवाब का देते हैं? हाँ। हरिश्चंद्र कहे तारावती से, हम तो करूँ ताबेदरिया ना। हाँ, हम तो करे ताबेदरिया हो राम। हाँ, हम तो करे ताबेदरिया राम। अरे हम तो करी ताबेदरिया हो रामा, हम तो करी ताबेदरिया ना। हाँ, हम तो करे ताबेदरिया हो राम। हाँ, हम तो करे ताबेदरिया राम। अरे कल्लू डोम का नौकर गुजरिया, उनकई करूँ नौकरिया ना। हाँ, उनका करा नौकरिया हो राम। हाँ, उनका करा नौकरिया राम। अरे उनकई करूँ ताबेदरिया हो रामा, उनकी करूँ ताबेदरिया ना। हाँ, उनका करा ताबेदरिया हो राम। हाँ, उनका करा ताबेदरिया राम। कहत यहाँ मालिक की आज्ञा मानना मेरा कर्तव्य है। वाह। मैं अपनी मर्जी से कुछ नहीं करता हूँ। हाँ, हाँ। उनकी आज्ञा कई पालन करत यही, सुन लिया तारा गुजरिया। लेकिन कहत यहाँ अपने गाना का लाइन बदलत यह है भैया। वाह। लेकिन कहत कैसे यहाँ? हाँ, हाँ। भैया हो। हाँ। अपने गाना के लाइन के तर्ज बाटे। वाह। लेकिन कहत हैं, हाँ, हाँ। अरे कहवा कहवा चमकई ताल कइ नरैया, कहवा चमकई ताल कइ नरैया, अरे कहवा पै गेहुआ कइ बाल, कहवा पै पिया कइ पगड़िया, कहाँ चमकई टिकुली हमार, कहाँ चमकई पिया कइ पगड़िया। हाँ, कहवा चमकई टिकुली हमार, कहवा चमकई पिया कइ पगड़िया, कहवा चमकई टिकुली हमार, कहवा चमकई पिया कइ पगड़िया। हाँ, कहाँ चमकई टिकुली हमार, कहाँ चमकई पिया कइ पगड़िया। हाँ, कहाँ चमकई टिकुली हमार, कहाँ चमकई पिया कइ पगड़िया, कहाँ चमकई टिकुली हमार, कहाँ चमकई पिया कइ पगड़िया। जवाब में है। वाह। अरे तलवा मा चमकई ताल कइ नरैया, हाँ। अरे खेतवा मा गेहुआ कइ बाल, सभवा मा पिया कइ पगड़िया, मड़ई मा टिकुली हमार। पिया कइ पगड़िया, मड़वा मा टिकुली हमार, सभवा मा पिया कइ पगड़िया। हाँ, मड़ई मा टिकुली हमार, सभवा मा पिया कइ पगड़िया। हाँ, मड़वा मा टिकुली हमार, सभवा मा पिया कइ पगड़िया। मड़वा मा टिकुली हमार, सभवा मा पिया कइ पगड़िया। इसी तर्ज में राजा हरिश्चंद्र रानी से कहते हैं। वाह। हरिश्चंद्र कहने लागे, ई न अबै लाल हमार, नहीं तुम हमरी गुजरिया। हाँ। कहा था, ये मेरा लड़का नहीं है। हाँ। अब ये मेरा लड़का नहीं है, तुम मेरी रानी नहीं हो। हाँ भाई। और ना मैं अयोध्या का राजा हूँ। हाँ, हाँ। मैं यहाँ नौकर हूँ। वाह। और तुम यहाँ नौकरी कर, किसी लाश लेकर आई हो, मैं तुमको नहीं पहचानता। वाह भाई। लेकिन कहत कैसे हैं? हाँ, हाँ। हरिश्चंद्र तब कहने लागे, ई ना अब हमारा लाल, तू नहीं हमारी गुजरिया, बतिया सुना दिल जान, नहीं तुम हमारी गुजरिया। हाँ, बतिया सुना दिल जान, तू नहीं हमारी गुजरिया, बतिया सुना दिल जान, तू नहीं हमारी गुजरिया। हाँ, बतिया सुना दिल जान, तू नहीं हमारी गुजरिया। हाँ, बतिया सुना दिल जान, तू नहीं हमारी गुजरिया। बतिया सुना दिल जान, तू नहीं हमारी गुजरिया। रानी तारावती टुकुर टुकुर देखत यहाँ, बेटवा का लाश सामने धरी है। वाह। बैठी यहाँ राजा के सामने, राजा खड़ा है। हाँ। लेकिन कहत कैसे हैं? वाह। ई सब नाते गोते अवध के रहिले। हाँ। अब ना तू केऊ हमार, दिया कर अब तू चुकाई। अब नाही तू केऊ हमार, दिया आज कर तू चुकाई। हाँ, अब ना है केऊ तो हमार, दिया अब कर्ज चुकाए। केऊ ना है अब तो हमार, अब दिया कर्ज चुकाई। कहा था नाता गोता सब होइ रहा। हाँ, हाँ। यही नाते गोता का हम हियाँ पहुँचा ही। हाँ। अभी नौकरी हमका ईमानदारी से करे दिया। वाह भाई। एमा हमसे कुछ जिन करावा। हाँ, हाँ। लेकिन रानी से कहत कैसे बाटेन? हाँ, हाँ। अरे बीरा कर पाए नहीं अगिया लगउबे। हाँ। सुना ए, सुना तुहिन बतिया हमार, हमारा न सत्य डिगावा। सुना तुहिन बतिया हमार, हमारा न सत्य डिगावा। हाँ, सुना है बतिया हमार, तो ना सत्य डिगावा। सुना है बतिया हमार, तो ना सत्य डिगावा। हाँ, सुना रानी बतिया हमार, हमारा न सत्य डिगावा। हाँ, सुना रानी बतिया हमार, हम ना सत्य डिगावा। सुना रानी बतिया हमार, हम ना सत्य डिगावा। कहा तहाँ हमार सत्य जिन डिगावा। हाँ। अरे, लेहे हुआ कुछु या कौनो प्रकार का टैक्स हमका दे दिया तू, हम तोहार लाश जलवाए देबे। वाह भाई। नाही तो हियाँ से आपे लाश लेके चली जा अपने, जे के होए तोहार बेटवा ओटवा। और का? लेकिन रानी तारावती का और क्या कहता है? हाँ। अरे पहिले कर चुकावना, हे पहिले कर चुकावना, बाद मा लाश हम जलउबै, पहिले कर चुकावना। बाद मा लाश चुकावा, बाद मा लाश चुकावै ना। पहिले कर हम चुकावा, बाद मा लाश चुकावै ना। हाँ, बाद मा लसिया हम जलउबै, पहिले कर चुकावना। हाँ, बाद मा लसिया हम जलउबै, पहिले कर चुकावना। बाद मा लसिया हम जलउबै। पहले कर्ज चुकावा ना। चिता के ऊपर, चिता के ऊपर लाश रख के रानी करें विचार। हाँ। आंसू ढुरत नयन से बाटई। हाँ। अरे ठाड़ी पिया अगार, रानी मन मा करे गुननवा, पहिले कर्ज चुकावा ना। हाँ, रानी मन मा करे गुननवा, पहिले कर्ज चुकावा ना। रानी मन मा करे गुननवा, पहिले कर्ज चुकावा ना। पहिले कर, हाँ, पहिले कर हो, पहिले कर्ज चुकावा ना। हाँ, रानी मन मा करे गुननवा, पहिले कर्ज चुकावा ना। रानी मन मा करे गुननवा, पहिले कर्ज चुकावा ना। रानी सोचत यहाँ, ई बिना कर पाए हमरे बेटवा का लाश न जलाई। वाह। अब हम काव करी कि इनका कर काव देई हम। हाँ। लेकिन रानी सोचत यहाँ का? अरे बिना कर पायन आग लगइहैं यनही चिता मझारी। हारी। अरे यनकई बचन पूर यही करिहैं। हाँ। अरे तारा रही विचार, बोलै राजा के समनवा, पहिले कर्ज चुकावा ना। हाँ, बोल राजा के समनवा, पहिले कर्ज चुकावा ना। बोल राजा के समनवा, पहिले कर्ज चुकावा ना। हाँ, बोलै राजा के समनवा, पहिले कर्ज चुकावा ना। हाँ, बोल राजा के समनवा, पहिले कर्ज चुकावा ना। बोल राजा के समनवा, पहिले कर्ज चुकावा ना। रानी तारावती दुख में पागल हो गई है। वाह भाई। कहत यहाँ हंस के राजा से। हाँ। हंस के कहती हैं तारावती, कर ल्या हमसे नाथ। वाह भाई। अरे तोहका कर जरूर हम देबई। हाँ। अरे सत्य धर्म पै राज, राजा देखत यहाँ नयनवा, पहिले कर्ज चुकावा ना। हाँ, राजा देखत नयनवा, पहिले कर्ज चुकावा ना। राजा देखत नयनवा, पहिले कर्ज चुकावा ना। हाँ, राजा देखत नयनवा, पहिले कर्ज चुकावा ना। हाँ, राजा देखत नयनवा, पहिले कर्ज चुकावा ना। राजा देखत नयनवा, पहिले कर्ज चुकावा ना। राजा हरिश्चंद्र देख रहे हैं कि क्या देने वाली है। वाह। लेकिन कहते हैं क्या? हाँ। हरिश्चंद्र जी बहुत दुखी भय मन मा, रहे हैं नयन से बारी। हरिश्चंद्र जी बहुत दुखी हैं, बहे नयन से बारी। बेटे की लाश पड़ी है, फर्ज पर मजबूर है एक बाप। हाँ। टैक्स के लिए अड़ा हुआ है, बेटे की लाश जलाने के लिए। हाँ भाई। हरिश्चंद्र रो रहे हैं खड़े खड़े, लेकिन क्या करें, मजबूरी है। हाँ। उनको अपना वसूल प्यारा है। हाँ। अरे हरिश्चंद्र जी बहुत दुखी हैं, बहे नयन से पानी। अरे कर देने का तारावती जी। हाँ। अरे फाड़न लगी है साड़ी, डोले धरती आसमनवा, पहिले कर्ज चुकावा ना। हाँ, बोला धरती आसमनवा, पहिले कर्ज चुकावा ना। बोला धरती आसमनवा, पहिले कर्ज चुकावा ना। हे पहिले कर्ज चुकावा ना, डोले धरती आसमनवा, पहिले कर्ज चुकावा ना। हाँ, बोला धरती आसमनवा, पहिले कर्ज चुकावा ना। बोला धरती आसमनवा, पहिले कर्ज चुकावा ना। हरिश्चंद्र कहते हैं, मुझे कर दो, आंसू से आंसू बह रहा है। वाह। अब रानी तारावती कहती है, मैं आपको कर दूंगी। तुरंत साड़ी पकड़ के खींचना चाहती है। हाँ। तब देवलोक से गगनवाणी होती है। वाह भाई। लेकिन कहते हैं क्या? हाँ। देवता सबही प्रगट भये हैं मरघट केर मझारी। अरे इंद्र वरुण धर्मराज अउ, अरे विश्वामित्र पधार, बोलै राजा के समनवा, पहिले कर्ज चुकावा ना। हाँ, बोला राजा के समनवा, पहिले कर्ज चुकावा ना। बोल राजा के समनवा, पहिले कर्ज चुकावा ना। हाँ, पहिले कर, हाँ, पहिले कर हो, पहिले कर्ज चुकावा ना। हाँ, बोल राजा के समनवा, पहिले कर्ज चुकावा ना। बोल राजा के समनवा, पहिले कर्ज चुकावा ना। सब देवता इंद्र सहित मरघट पर आके हाजिर हो गए हैं। वाह। और रानी तारावती का हाथ पकड़ लेते हैं। हाँ। लेकिन कहते हैं क्या? क्या? भैया, गाना का लाइन थोड़ा बदलती है। हाँ, हाँ। अरे हथवा पकड़ि लेई तारावती के, कहैं अब जिन फाड़ा चीर रानी आज। अरे जय जयकार करें सब देवता वही ठारी, जय हो राजा हरिश्चंद्र तारावती नार। अरे ली ओरी देखा सब जनवा, अरे भइला परीक्षा मा राजा तूहिन पास। अरे कीरत तोहरी राजा इहै गावैगा जहनवा, अरे जब लग दुनिया रहेगी इहै संसार। अरे सत्य धर्म के प्रतीक रहब्या राजा, उठा लाल रोहित जाई करा अपना राज। ब्रह्मा जी लड़का रोहित के शरीर पर से हाथ फेरते हैं, कहते, "उठो बेटा, उठो, अभी तुम्हारा समय नहीं आया है। जाओ, अवध में अपना राजपाट संभालो।" हरिश्चंद्र को चाबी और लगाम सब दे देते हैं। कहते हैं, "जाओ महाराज, तुम पास हो गए इस परीक्षा में।" लेकिन कहत कैसे हैं? राजपाट सब राजा पाए, देवता खुशी अपार सुनो। हाँ, देवता खुशी अपार सुनो भय, राजा खुशी अपार सुनो। हाँ, राजा राज करे अवधपुरी मा, देव चले हैं सिधार सुनो। हाँ, देव चले सिधार सुनो भय, देव चले सिधार सुनो। हाँ, लिखते यादव रामचंद्र सिंह बिरहा लहरेदार सुनो। हाँ, बिरहा लहरेदार सुनो भय, बिरहा लहरेदार सुनो। हाँ, गुरुजी बद्री प्रसाद यादव बिरहन के भंडार सुनो। हाँ, बिरहा के भंडार सुनो भय, बिरहा के भंडार सुनो। हाँ, जय हो स्वामी परमहंस जी, बाटै आस तोहार सुनो। हाँ, बाटै आस तोहार सुनो भय, बाटै आस तोहार सुनो। हाँ, पार करा नैया मोरी स्वामी, जब जब पड़े मझधार सुनो। हाँ, जब तक पड़े मझधार सुनो भय, जब तक पड़े मझधार सुनो। हाँ, अइसन चरित्र हरिश्चंद्र कई पाव वेद मझार सुनो। हाँ, सारा वेद मझार सुनो भय, सारा वेद मझार सुनो। अरे मारकांड पुराण से मिसला किया यही तैयार सुनो। हाँ, किया है तैयार सुनो भय, किया है तैयार सुनो। राजा करई मरघट पै रखवारे।